जा जाके कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तुझे दिल दिया क्या याद रखोगे, क्या याद रखोगे, क्या याद रखोगे? जा जाके कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो मैंने तुझे दिल दिया क्या याद रखोगे, लो मैंने तुझे दिल दिया क्या याद रखोगे। अरे भौजाई, बड़े मन से झाड़ू वाड़ू लगावत हो, हाँ? अरे आपके यही कमवा तो पूरा गउँवा फिदा बाटे, फिदा। ए कल्लू, ये झाड़ू जरा तेरे पीठ पर पड़ेगी तो तेरा मुंह फिदा रहेगा। अरे भौजाई, झाड़ू झाड़ू मत करो, आपके गुस्सा में भी प्यार दिखत है। चल हम दिखाई कि यह दिला में आपके लिए कितना प्यार और मोहब्बत भरा बाटे। बहुत बढ़ चढ़ के बात करत हो कल्लू, का बात है? जरा ठंडा पानी पी लो ना, तो कलेजवा तहार ठंडा होइ जाई। अरे नाई भौजाई, अइसन कौनो पानी वानी ठंडा बने नाई बाटे कि जौन हमरे करेजा के ठंडा पहुँचाई। हाँ, इतना ही यह करेजवा में गर्मी समाए उठा है। हाँ, जब से आप आए के हम देख लिए बाटन, तब से तो और गर्मी छिटक गए कि वका कौनो पानी ठंडा कई नाई पाई। हाँ, आपके अलावा और केउ ठंडा कई नाई सकत है। अच्छा कल्लू, तू हमरे लिए काव काव कह सकत हो, पहले ही बताओ। काव काव कह सकत हो, काव काव नाई कह सकत हो, का हमें बताओ। अरे भौजी, कौनो अइसन चीज दुनिया में ये नाई है जौन हम अपने भौजी के लिए कह ना सकी। अइसन कौनो चीज बने नाई बाटे जौन अपने भौजी के दे ना सकी। अच्छा, तो तुहसे हम आसमान के तरई मांगा तो तू आसमान के तरई हमें दे देबो? ये भौजी, तू मांग के तो देखो, तरई का चीज, हम पूरा आसमान में ले आई, तोहरे चरणों में डार देबे। या भैया, तब तो बहुत बढ़िया देवर तू हमार बाटो। तोहरे यस देवर तो खोजे के परी, गांव जवार में पूरे कहूँ मिलबे नाई करी। हाँ, यस देवर तो केहू होबे नाई करी जस हमार देवर कल्लू आइन। अब भौजी, तो तुहू तो अइसन भौजाई हो कि यह पूरे गांव जवार में दूर दूर देख डारो तो इतना सुघर भौजी केहू खोइए, हाँ? इतनी सुंदर मेहरारू तो भैया हमरे पाई के बाटिन कि पूरे गांव में जवार में कौनो सारे लड़के जौन रड़ुआ रहीन, जोने जोने बियाह बाय कौनो नाई पाइन है, जितना सुंदर भौजी तू हयो। अरे तोहरे ऊपर अच्छे अच्छे गौवा जवार में जौन लड़के हैं ना रड़ुआ, कुल एकदम नजरिया जौन है एकदम गड़ाए रहत हन कि कब भौजी बोल दिया। हाँ, कुल तरसत रहत हन कि भौजी तनिका बड़ी एक नजर ऐसे देख लिए। हाँ, यमहन तो हमरे भागिया एकदम जान लो कि सोना चांदी बाटे कि हम तो रोज भौजी के अपने नजारा देखित है। अच्छा, तो तुम्हें हम बहुत सुंदर लागित है। और का भौजी, बहुत है। अरे क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। ई झाड़ू से हम पीट दी तो दर्द कैसन लागी, ई झाड़ू से हम पीट दी तो तुम्हें दर्द कैसन होई? ए भौजी, मर्द के कहूँ दर्द होत है? मर्द है मर्द। हाँ, आजमाई लो एक दाई, हाँ, जान जाबू हम कितना बड़ा मर्द है। अच्छा, तो जो गौवा के जो चमेली है बिटिया, चमेली, वो जब तुम्हें पटके रही है, तो तोहार मर्दानगी कहाँ गया बताओ? जब तू भकल बनाए के घर आ रहे हो, रोवत गावत रहे हो, अम्मा के लगा, कहाँ तोहार मर्दानगी गया है, हैं? जब लतियाए जुतियाए रही हो। अरे भौजी, तुम ताना बोली मारत हो, हैं? ताना बोली, अरे वो लड़की रही है, तो हम नाई हाथ उठावा चाहेन। हाथ उठाए बहुत पाप है लड़किन पे, तो लड़किन के नाते हम वका चोर है छोड़ देन, कुछ कहन नहीं। तो कैसे कहते हो कल्लू, हैं? जब तहार गलतियाँ सारा रहा, हैं? कैसे कहते हो जब तू वका जौन है छेड़त रहो, हैं? यतने का कम कि उ तुहें लतियाई रहा, अगर घरा भर तुहें लतियाई ना, अगर उन्हें के पता चला होत घरा भर के, तो तुहें वही खन के तोप देवतिन कल्लू। ए भौजी, तो सबके भाग क्यों ले ली, हैं? अगर हम वही खन के तोप ली तो इतनी सुंदर और सुघर भौजाई कहाँ पाई? कैसे ये आँख हमारा जो है नयन कैसे देखता आपको? अरे आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बनके, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। या तू एक बाल्टी पानी ले आओ, हम चली खाना बनाओ, तुझसे बहस नहीं कर पाए भैया, बहुत देर हो बा, अब अम्मा आई और तोरे भैया वही है, खाना मांगी है, हाँ, भुखान हुई है। ये भौजी, हाँ, एक बाल्टी पानी का होता है रे? आप कहो तो पूरा नले दे दी खोल के, हाँ, पूरा नले दे दी, आप पियो गुटुर गुटुर। कलुआ के बहुत बढ़िया बदतमीज किस्म के है। हाँ, तनिको भर तोका जौन है, हाँ, लाज शरम नाई बाटे कि भौजी हुआ कैसन बतिया जाता, कैसन नाई बतिया जाला, हाँ? तनिको भर तोरे लाज शरम नाई बा, काव ते कह देते कुछ, हाँ, कुछ सोचते समझते नाई। ये भला भौजी से क्यों शर्माते हैं, हाँ? भौजी शर्माए तो हमार काम खत्म हो जाए, हाँ? हाँ? हमार दुर्दशा चालू हो जाए। अरे भौजी वो हमारा, तोसे तो अपने दुख सुख, प्यार मोहब्बत कुल हम बतिया सकी थे भौजी। बात पानी का तो पनिया लाई तो तू चलो तो, हाँ, खाना बना भौजी, हम पनिया लाई तो बाल्टी पानी। भौजाई की रसोई से जो खुशबू आई हो, भैया के संग पूरा गांव तरस खाई हो। भौजाई की रसोई से जो खुशबू आई हो, भैया के संग पूरा गांव तरस खाई हो। ये भौजी देखो, लियो, लियो, बाल्टी भर पानी ले आए ना। ना कल्लू, ई जो गनवा गावत हो ना, ये हमरे समनवा तनका गावा करो, ये अपने साथी बाराती के साथे गावा करो। हाँ, भौजी के सामने तो कतई ना गावा ना, हमसे बुरा केहू नाहीं जाई। ये भौजी, हम तो आपका तारीफ करी थे, अब आप तो गुस्साए जाती हो, हाँ। गुस्सा उस्सा नाहीं करे के चाही भौजी, हाँ, यतना है प्यारा देवर है, हाँ, पैबू नाहीं जान लो, हाँ, अगर दिया लइके हेरे लगबू ना आसपास पड़ोस गाँव जवार में, तो पैबू नाहीं कतई, हाँ। ना, ना, कलुआ, तारीफ से पेट नाहीं भरत है, हाँ, कमाए के परत है। तोरे निहाय तिहार वहार लुखाई नाहीं कइ जाले। देख अपने भैया का, कमात हिन, दिन भर मेहनत करत हिन, तब चार ठो पैसा कमात हिन, तब लावत हिन साग सब्जी। तोरे निहाय नाहीं, हाँ, कि दिन भर बैठ के तारीफ करें। अरे नाहीं भौजी, हाँ, अरे आपके गुस्सो में मिठास है, हाँ। अरे हमरे भैया के भाग में आप रहे, हाँ, काश हमरे भाग में रहती तो हमार तो किस्मत बदल जाता, हाँ। दिन रात हम तो आपके तारीफे करत रह जाइत, हाँ। आखिर मौका दियो ना भौजी, हाँ, रिसियाओ ना तब देखो कल्लू के, हाँ, कल्लू के तब देखो प्यार, कैसन कल्लू का प्यार रहत है। अरे कलुआ, हमार किस्मत नाहीं खराब रही, हाँ, अगर हमार किस्मत खराब रहा तो तोरे साथे पड़ी हुई था। अरे हमार किस्मत ठीक रहा कि तोरे भैया के साथे पड़ी रहा, हाँ, तोरे साथे पड़ी तो भूखे तो मार डरते। तो तोरे शायरी के अलावा और कुछ आवत नाहीं है। अरे भौजी, तो अपने कल्लू पहचान नाहीं पाए, हाँ। कल्लू से ना जे पंगा लेत ना, तेका कल्लू अच्छे अच्छे के नंगा कइ देते, हाँ। पहले हई बल्टिया भर पनिया लियो जो मंगाए हो। अच्छा, एकर मतलब कि हम तोसे पंगा ले तो तू हमें नंगा कइ देबो, हैं? अरे इतनी बड़ी हिम्मत है कि ते हमें जोन है नंगा कइ देबे? अरे नाहीं भौजी, हम फुरे फुरे थोड़ो नंगा करे कहे हैं। अरे एक ठो कहावत हम कहने, जे हमसे पंगा लेता ना, तेका अच्छे अच्छे हम नंगा कइ दीथा, हाँ। तू तो अपने जुबान के कंट्रोल कइ ले का जान ले, नाहीं तो हमसे बुरी के होई नाहीं जान ले, समझे? हम चमेलिया नाहीं होई कि जोन तोका एक दू झापड़ मार के छोड़ दिया रहन। हाँ, अब मारो हम ही तोका खन के तोड़ देबे, समझे? हाँ, ते सुधर जा, अपने आदत में सुधार कर ले, नाहीं तोर भैया ही है ना, तो हम एक एक बात तोर उनसे कह डालब। अरे भौजी, शांत हो जा, शांत हो जा। अरे भौजी, हम भाड़ में जावे कि हम अपने भौजी के ऐसन बात कह सकी थे? हाँ, भले मेरे भौजी के नंगा क्यों कह पाई, हाँ? अरे हम एक ठो कहावत कहे ना भौजी, हाँ। किंतु कलुआ, हाँ, आपन पहेली अपने पास रखा कर, नाहीं तो यकीन जान ले कि तोरे लिए बहुत बुरा हो जाई। या सुन ली ना अपने काने से, तब तोका बतइहैं, हाँ। ये भौजी, जब तू नाहीं कहबू तो भैया कैसे जान पइहैं? ये हमरे तोहरे अलावा के दूसर तीसर तोरो बाटे। अरे बहुत प्यार करते हैं भौजी तुमसे हम, बहुत प्यार करते हैं भौजी ये मैं तुमसे। कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं भौजी मैं तुमसे। जहाँ भी कह दो, जो भी कह दो, जहाँ भी कह दो, जो भी कह दो, वो ला के हम दे देंगे हम। बहुत प्यार करते हैं भौजी मैं तुमसे, कह दो तो मैं अपना जान निकाल दूं, कह दो तो मैं अपना जान निकाल दूं, प्राण को भी अपने तेरे चरणों में, प्राण को भी अपने दे दूं तेरे चरणों में। मेरी जान जाए मुझे ना है गम, भले मेरी जान जाए मुझे ना है गम। बहुत प्यार करते हैं भौजी मैं तुमसे। दुनिया में सब सुधर जाई, हाँ, हर इंसान सुधर जाई, लेकिन कलुआ, हाँ, तोका केउ सुधार नाहीं सकत है, हाँ। अब तोर बियाह कराई बहुत जरूरी होइ गए है, नाहीं तो हम्मे यह घर में अकेले रहत डर लागत बाटे। हाँ, तोसे तो हम्मे दहशत होइ गए है, तोर नियत एकदम से सही देखात नाहीं बाटे। आवे दो तोहरे भैया के, हम उनसे एक एक बात बताई थे, और तोर बियाह जल्दी कराई दे, वही में भलाई बाटे। भौजी, हम का सुनित बा? हमार बियाह करइबू, हैं? अरे मार भौजी, तब्बे तो तोहार तारीफ करी। हाँ, तोर बियाह कराई कलुआ ना, मजबूरी होइ गए हमार, हाँ, नहीं तो हम ही के नाहीं छोड़ दे। हाँ, यहर वहर लुखाई करत रहे गाँव में, यह लड़की वह लड़की छेड़त रहे, चमेलिया से लातो जूता खाए, हाँ, अब तोका जोन है नाहीं बर्दाश्त हो पावत बाटे, नाहीं रह पावत है, अब ते घर ही में डोरा डाले लागे है, हाँ, भौजिया के टाइप जोन है आगे पीछे घूमत बाटे अपने। भौजी हमार है देखो जियरा धक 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 करे लग, जब से तू कही हमार बियाह करावत ही ना, अम्मा कहती जो लड़की आई है, हमार जियरा देखो, हाँ, अरे हमें वो गरमा याद आ गया, हाँ। अरे आने से उसके आए बहार, जाने चेहरे से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, बड़ी जिंदगानी है मेरी महबूबा। आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। कल्लू, के आवत जात बा भइया? हाँ, बड़ा गाना जोश में गावत है। के आवत बाटे, आने से उसके आए बहार, के आवे वाला है, हमहू जान ली। भइया प्रणाम, भइया प्रणाम, आइ गयो। अरे भइया, भौजी हमरे ऊपर मेहरबान है, कहा तुम कलुआ के बियाह कराइ दे। हाँ, कलुआ जौन है, हाँ, अब बियाहे के उमर होइ गया है। अरे भाई, भौजी हमार हो तो हमरे बारे में सोचबे करिहैं। हाँ, दूसरे भौजी थोड़ो हो कि दूसरे बारे में सोचिहैं। हमार भौजी बहुत नीको बाटिन। हाँ, हमें समय समय खाना पानी हर चीज जौन है हमार बहुत ख्याल करत हैं भौजी। हाँ, अरे भइया लाओ भौजी के हमरे बहुत मस्त है। हाँ, ऐसे भौजी भगवान करे सबके दिए, हर एक कोई जौन है देवर जौन रहे वो ऐसने भौजी पावे। हो ललका, हाँ, कलुआ काव कहत बाटे? बड़ा तहार तारीफ करत बा, का बात है? ये काहे ना यार, यस देवर जौन है भगवान करे, हाँ, सबका मिले, हाँ, इतना ख्याल करस देखो, हाँ, बाल्टी भर पानी लेके आई, जो जौन काम कह दी था, तौन कल्लू कह देथिन, हाँ, नहीं तो खाना हमरे अकेले बस के थोड़ो है, कल्लू हमार बहुत मदद करथिन, हाँ। अरे, का कहीं नाते हम सोची थे कल्लू के बियाह हुआ कराई दी, हाँ, आपन जौन है घर गृहस्थी में कल्लू बाज जाए आपन। ठीक है ना, तो भौजी के चमचाई करब अभिन बंद कर दे, हाँ, बाद में तो चमचाई के, और जा जानवर के जौन है घास भूसा दे। खाना पानी बन गया ललका? देखा जा पूरा खाना पे निकाले बाटिन, हाँ, आप खावल जा, बैठल जा। और कल्लू है भैया खाना दियो। भौजी काहे नहीं? हाँ, लावल जा हमें। तेरे आने की जब खबर महके, तेरे खुशबू से सारा घर महके। तेरे आने की जब खबर महके, तेरे खुशबू से सारा घर महके। आ, केतना महकत बा खनवा, अरे खाए के सोया, पूरा हमार घरा महक डारत बाटे। रात भर देखता रहा मैं सपना, सुबह सु क्या क्या बनेगा खाने को। रात भर हम ये सोचता रहा, सुबह क्या क्या मिलेगा खाने को। तेरे आने की जब खबर महके, मेरे खुशबू से सारा घर महके। ये सारे कलुआ, हाँ, उही लइके खड़ा रहबे, गनवे गावत रहबे कि लइके हमें देबो करबे, हाँ? भूख लाग बा इतनी तेज। या भैया, तनिका बर्दाश्त करो, हाँ? यतना नीक हाथों से बना है खाना, यतना बेस्ट बेस्ट खाना महकत बाटे, यतना है कुल आइटम बना बाटे, हाँ? तनिका बर्दाश्त करो, हाँ? सब्र का फल मीठा होता है, हाँ? जैसे हम सब्र करी थे, वैसे तुहू सब्र करो, हाँ? पहले बैठो चारपाई पे, हाँ? और हम लइके आइत बाटे। चल ला, ला भैया, अब ते दे, हाँ। आई हुई ना बात, हाँ, लइके आइत बा। देखो कितना नीक हाथ से बना है खाना, खा के देखो एकर टेस्ट कैसन है, हाँ? अरे, ई खानवा के टेस्ट नहीं, ई हथवा के टेस्ट है, हाँ। वो इतना नीक हाथ है ना भौजी के कि कैसो खाना रहे तो महकबे करी, हाँ। ए कल्लू, तू ज्यादा तारीफ करे के रह दियो ना, तो आओ, हलो, अपनो खाना ले जा और जाए के खाओ। ए भौजी, खाना खाए जरूरत का बा, इतना महक आवत बा खानवा कि हमार तो पेटवा वैसे भरी गए। है जी ना खानवा दी, रख दी, नहीं खाबो? ये भौजी, तू तो सीरियस होइ गई, हाँ? तू तो सीरियस होइ गई रे, हम सबरवा से जोड़ा गोरी आगे पीछे दौड़ित बा, हाँ, कि भौजी हमें निकाल के दे दे, खाई ली हम, हाँ? आ तू तो भौजी, अरे ऐसा ना करो भौजी, हाँ? हमार तोहार कोनो दुश्मनी थोड़ो, इतना हम मुहाई ले, हाँ? इतनी आपके इज्जत करी थे, हाँ? कि हमें ओ खानवा हमार दे देबू, नहीं खाबू, अरे हम ऐसे कहे ना भौजी। अच्छा, तो तू खाना चक्कर में इतना हमरे आगे पीछे दौड़त रहो, चापलूसी करत रहो, हम तो जानी तू हमें मुहात रहो। तू कलुआ के बात में ना जाओ, कलुआ बहुत फुसलाए वाला है, बहुत मीठ मीठ बोलत है। ऐसा अम्मा रही ना, ऐसा अम्मा के फुसला फुसलाए खायत रहा, समझो। कलुआ के बात में ना जाओ, हाँ, कलुआ के बहुत लच्छेदार और मीठी मीठी बातें करे आवत है, हाँ। कलुआ के चक्कर में कबो उलझू ना, हाँ, नहीं तू जनबू तोहार काम जानी। ये नाई कल्लू भैया, हाँ, अरे हम समझ गए कल्लू, हाँ, कल्लू बहुत बड़ी चीज हुआ है। ए भौजी, तू नाई जाने, कल्लू ऐसन चीज हो ना कि अच्छे अच्छे के नंगा कह देती ना। कल्लू जे पंगा ले ले, हाँ, ते अच्छे अच्छे नंगा हो जाती। भैया जाना तो, हम ये बतिया कहन भौजी के समनवा ना, तो भौजी चिढ़ गई, भौजी अपने ऊपर ले लेन, जानिन कि हम भौजी कही थे कि हम नंगा कह देबे। अरे नाई हो कल्लू के भौजी, अरे कलुआ की डायलॉग हो बचपन से, हाँ, बचपन से बोलत है कि जे कल्लू से पंगा ली तेका जो है कल्लू नंगा कह देती। तू चिढ़ गई, तू झूठे से चिढ़ गई, हमसे पूछ लिए होती। भाई बहिन, हाँ, यस भौजाई, हाँ, सबके मिले, हाँ, हम भगवान से प्रार्थना करी थे, इतना नीक भौजाई सबके मिले, हाँ, बेस्टम बेस्ट भौजी मिले। तारीफ करे के रहा, जो देवर राजा पहिले ही खनवा लियो। आई बहिन, हाँ, हमरे भौजी के देख्यो, हाँ, केतना नीक खाना बनावत हिन, केतना सुग्घर, केतना नीक है। भगवान करे आपो लोग के भौजाई एतना प्यार मोहब्बत करे वाली मिले हैं। ए बहिन, अगर हमार वीडियो आप लोगन के पसंद आए होए, हाँ, ऐसे आप लोगन के वीडियो नीक नीक चाही, हंसी मजाक वाला कहानी चाही, तो आप हमरे चैनल के सब्सक्राइब करब ना भुलाओ। सब्सक्राइब किए रहबो हमरे चैनल के, तब्बे आप तक हमार वीडियो प्राप्त होई, हाँ, आप तब्बे हमार चैनल देख पइबो। तो कमेंट भी कइ दिहो जैसन लागी वीडियो, और लाइक भी कइ दिहो, और कमेंट कइके जरूर बताओ कि कल्लू क वीडियो कैसन लाग, कल्लू क रोल कैसन लगा। तो भाई बहिन, चैनल के सब्सक्राइब करब ना भुलाओ और कमेंट कइके बताओ कि हमरे कल्लू जौन हइन, यनकर रोल कैसन लगा। अगर आप लोगन के कमेंट अच्छा रही तो कल्लू ढेर सारा आप लोगन के लिए एक से एक कहानी लेके आपके हाजिर होइहैं। और सब्सक्राइब करब बिल्कुल भी ना भुलाओ हमरे चैनल के।